अरे मोरे मैया हो। कैसा ताय हो बड़की जिज्जी? देखत ही भिनौखा से तू लोटा लइके दौड़त यहाँ, खन बगिया कुआर जात यहाँ, तो खन खेतम जात यहाँ लोटा लइके। कैसा आए हो बड़की जिज्जी? पेट वेट खराब है का? कि पूरी हुए गरम कइ दिहिस पूरी? हाँ बहिनी, देखत यहाँ, यही सैती नेवता मार एकदम भदरान बाटे। आ सब ले कचर दुम, ले कचर दुम पूरी खात हैं। अरे मोरी माई हो, अरे राम हो, हाँ। अरे का भा बड़की जिज्जी, ज्यादा तबीयत खराब बा का जिज्जी? का भा बड़की जिज्जी, बतौबू कुछु? अरे ललकी, बहुत जोर पेटवा में पिरात बा, बहुत जोर। अरे राम, जैसे लागत बा जियरा निकल जात बा। ऐंठत बा, ऐंठत बा पेटवा में बहिनी, ऐंठत बा बहुत जोर। अरे राम, अरे राम। जा बड़की जिज्जी, यही ताई कहत रहे कि कमई खा, कमई खा नेवता मा। नेवता वाला खाना जवन हुअत है, उ ठीक नाय रहत। लेकिन जिज्जी तू मानिउ नाय, आपन बल भई खाइउ, त और का हुए अब, अब भोगा चला। ललका भतार काटो, तू हमका चली यहाँ प्रवचन सुनावे? ये हमार तबीयत नाय ठीक बाटे, ई नाय कि हमार कुछ सहायता करे, दवाई उवाई लाई के दिए हमें, आ हमें प्रवचन सुनावत ही है। भाग जा यहाँ से, नाय तो जुल्फी उल्फी उखाड़ ले मैं, भाग यहाँ से। अरे बड़की जिज्जी, गुस्सा ना, गुस्सा ना जिज्जी, गुस्सा ना। चला तोका अब हम मीठा सोडा घोर के पानी पियाई थी, अब्बे देखा, अब्बे तुरंत तहार पेट वेट ठीक होइ जाए, जवन गैस हुए सब भर्र से बाहर आ जाए, भर्र से। अरे चल ललकी चल, चल हाली दे बहिनी तो हाली दे, नाय तो हमार जियरा निकल जाए, जियरा निकल जाए, जैसे लागत बा कि पेटा वेटा फाट जाए अब्बे फाटी। चल ललकी चल, चल हाली से दे बहिनी हमें, चल, चल दे हाली से तो। अच्छा ये बतावा बड़की जिज्जी, पुड़िया तो हमरे सब खाए रहे, नेवतवा हमरे सब खाए रहे, हमरे सबका ना असर किहिस। और पुड़िया के नेवतवा तो रहा परसोइया, और नुकसान करत तो तुका कलिहा नुकसान करत। और कैसे तहार तबीयत खराब होई गई जिज्जी? हमरे सबका तो कुछ ना भा, हमरे सब तो खाए रहे पुड़िया उड़िया आपन बल भए। अरे का बताई ललका बहिनी तुहका, कलिहा लुटावन के पतोहिया जब विदा होई गए है, त वही दिना बधनौरे के भात खवाइन ही, बधनौरे के भात। और जाने ललका, बनवाए रही मुर्गा, मुर्गा बनवाए रही नी, त उहे हमरे घरा कहे रही कि सब जने आपन कुल घरे यहीं बनावत खात जाया, तोरे सब खाए लिहा। त वहीं गए रहे बहिनी, और मुर्गा का बना रहा, यह जान लिया कि मिर्चा बना रहा, मिर्चा। मुर्गा से ज्यादा तो हमार मिर्चा पाउडर पड़ा रहा बहिनी। ए भगवान, यस तीत रहा मुर्गवा, यस तीत रहा, यस तीत रहा बहिनी कि का बताई। और जाने ललका बहिनी, उहे जवन मुर्गवा गोसवा गोसवा रहा, उहे खायो, और बाकी वैसे कुल रहाई दियो, छोड़ दियो बहिनी, खाए ना पायो। और उहे मुर्गवा, हे बहिनी का बताई तुमसे, यस नुकसान करिस, यस नुकसान करिस, यस नुकसान करिस, का बताई बहिनी, एकदम यह जान लिया कि दौड़त दौड़त हालत खराब होइ गया, हालत। अहे बहिनी, रतिया में यस मेर पेटवा फूला रहा, यस जोर पेटवा फूला रहा कि का बताई, जैसे लागत रहा सिलेंडर हुए सिलेंडर, जाने बहिनी, एकदम फूल के नगाड़ा भरा नगाड़ा। राम दे कहत हे बहिनी, अगर तो एक मुक्का मार देती ना, तो दगी जात, दगी हमारे पेटवा, इतना जोर फूला रहा। का बताई बहिनी, एकदम यह जान लिया कि हमार हालत खराब होइ गया, हालत। और जानी बहिनी, जब से उठी है भिनौखवई से, तब से हम वही बगिया में दौड़त ही, घरे से बगिया, बगिया से घरे, घरे से बगिया, बगिया से घरे। यह जान लिया बहिनी, बगिया से आई थी, अब बैठा नाई पाई तो 5 मिनट, फिर लोटा लेके तुरंत बगिया के भागी थी। का बताई बहिनी, हमरे जीव के एकदम नरक होइ गया, नरक। मुर्गा का खा ली हो बहिनी, एकदम यह जान लिया कि हमरे पछताए ना चुकत बा कि पछताए चुकत हुए। अच्छा, अच्छा बड़की जिज्जी, त फिर मुर्गा खाए है मुर्गा, तब तहारी हालत भई बा, हैं? अब समझियो बड़की जिज्जी, अब समझियो। हाँ ललका, उहे मुर्गवा खाए रहे हो बहिनी, उहे आए नुकसान कई देहे बाय। हे जिज्जी जानियो, आ हमहू गए रहे वही दुकनिया के वरिया, त दखिनाही खाए के लौटी रही लुटावन खिया से, त हम कहो कहा दखिनहा बहरिया घूमत टहरत या, त उहे कहे लागी कि गए रहे हो लुटावन काका खिया नेवता खाए, नेवता रहा हा, अब उनके पटीदारे माँ के हुए त उनके खिया नेवता रहबे करा जिज्जी। हाँ, हाँ, दखिनाही उखिनाही कुल हमरे पटीदारे तो हुए बहिनी, तो जइहैं ना। हाँ, गई रही बहिनी, गई रही, दखिनाही गई रही। हाँ जिज्जी, हाँ, तो उहे दखिना कहे लागी कि नेवता खाए के आवत है। अहे ललका जिज्जी, मुर्गवा बहुत तीत रहा, बहुत तीत रहा, एकदम ये जान लिया कि निच्छा मिर्चा भरा रहा मुर्गवा मा। अब भक्ति जिज्जी, यस नाय बनावे चाही कि मनई खाए लिए वके हालत खराब होइ जाए। आ तिंची मिंची तीत रहा चले, आ ई नाय कि निच्छा मिर्चा में भर दिए। क्या बनाए रहा हो बड़की जिज्जी, क्या बनाए रहा है? ओकरे तिंचा सहूर नाय रहा। हम तो कही थी बड़की जिज्जी कि जेकरे ना अंदाज रहे नून तेल के, मिर्चा के, तो उ ना बनावा करे खाना पीना। बतावा, केउ खाए पाए हुए सुख से? इन्नी छह मिर्चा भरा रहा तो। नाही रे ललकी, केहू नाय ना कि जे पेट भर के खाए हुए, सब उहे गोस गोस खाए ले रहे, अब बाकी पूरा खाना वैसे पतरी में छोड़ दे रहे, केहू पेट भर के खाना खाइस ना। अब ऐसे अगिया बैताल बनाए रहा हो, के खाए का? के बनाए रहा हो बड़की जिज्जी अगिया बैताल? वनही लुटावन के बड़का दमाद जवन है, वनही बनाए रहे दहिजरा क पुतऊ। हैया काटू, निच्छे मिर्चा भरी दे रहे। राम धिकात हे ललकी तहिसे ना, जब कलिहा खात रहे मुर्गवा, हमें तीत लागे ना, तो हमार इहै मना कहे कि लइके जाई वका पकड़ के वही अगिया में बैठाई दी, झोंक दी, वहीं बरी जाए चुल्हवा में दहिजरा क पुतवा। जाने ललकी, जब हमरे सब कही कि तीत बाय मुर्गवा, तीत बाय ना, तो दहिजरा क पुतवा हैया काटा कहे कि अघान मुगलिया तीत सहरिया। आ जब खाए खाए के पेट भर गया, खाए नाई पावती है, तो कहती है तीत बाय, तीत बाय। जाने ललकी, इसे कहत रहा दहिजरा क पुतवा हैया काटा। आ इहे जान लिया कि हमरे एकदम देहिया में आगी लागत रही, लेकिन का बताई बहिनी, का बताई बहिनी, रहे गवैया में लुटावन के, नहे तो वनका यस मेर हम धोइत ना, यस मेर धोइत कि वनही जनते कि हाँ, कौनो मेहरारू पाला पाला रहे। अरे बड़की जिज्जी, कौनो जरूरी रहा वनका बनावे का? अब उनसे बढ़िया खाना तो तू बनावत ही, आ तुहे कहे होतिन तो तू ही ना बना देतू बड़की जिज्जी बढ़िया स्पेशल खाना। आ जरे जाए बहिनी, जाने ललका, वहीं अपने दुआरिन पे हम बैठी रहे हैं। अब अक्का दाई लुटावन के मेहरारू हमसे कही ना कि दीदी चला खाना पीना बनवाई लिया। आ हम कहबो कि हम जाने ललका, अपने मुँहे से हम उनसे कहबो कि हम कि जिज्जी कौनो टहल वहल हुए खाना पीना बनवावे तो बतायु, हम हई अबहीं। कहिन नाही जिज्जी रहई दिया, हमरे दमाद हैं गवैया हैं, हमरे वनही बनइहैं। अब बड़ा स्पेशल खाना बनावत है, मैं बम्बई में सीख के आए हैं, बम्बई से बड़ा स्पेशल खाना बनावत है। जानियो बहिनी, हमसे एक्कौ दाईं जो कहा कि कहे हुए कि चल के देख लिया, हाँ, समनवा काव काव लागे, काव काव ना लागे, आ रसनवा जवन बाटे, सही बा कि ना सही बा, कुछू ना है, जानी बहिनी। वनही अपने दमाद से बनवाई, आ वनही बनाए रहे अगिया बैताल, रच के धरे रहे। बतावा ललका बहिनी, आ का हमसे कहे होती तो हम बनवाइत ना? आ जनबे करत ही ललका बहिनी, आप तो बुढ़ाए गए हो, आ नहीं तो हमही जब हमरे गाँव में बियाह शादी परत रहा है, तो हमही के बुलावत रही सब खाना बनावे के, हमही पूरा खाना बनावत रहे। बस उहे रोटी ना बनावत रहे, जानी ललका बहिनी, आटा सनवा दियत रहे ना, अपन बिटिनी रोटी बनावत रही, और दाल, चावल, सब्जी, और मीट ऊट जवन बने सब हमही अपने अकेले बनावत रहे, जानी ललका। कम खाना ना बनाए हैं, बहुत खाना बनाए हैं, बहुत। शादी बियाहे हमही जात रहे सबके घरे खाना बनावे। त और का बड़की जिज्जी, जानी थी, हम जानी थी। अरे हमरे में बूढ़ा बतावत रही, हमरे बूढ़ा कहत रही कि वनही सब जगह ही जात रही खाना बनावे, केहू शादी बियाह परे, कौनो काम कल्याण परे, कौनो काम काजे त वनही जात रही खाना बनावे। तहार बड़ा बखान करत रही हमार बूढ़ा, जानू जिज्जी। हाँ ललका बहिनी, जब जंगरा रहा तो आपन करत रहे खूब कूदी कूदी के, अब जंगरा नाय रहि गा बहिनी, तब के फिर तबियतिया नाय ठीक रहत, तब उतना कौनो काम नाय कर पाई जानी बहिनी। लेकिन आरी बगल तो कहीं सकी थी, तोरे सबके खिया कौनो काम कल्याण परे तो बताए बहिनी, करवाऊ। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, भले बा, भले बा। काहे ना बुलाउब हो जिज्जी, काहे ना बुलाउब? अरे मोरे मैया हो, अरे राम हो, अरे राम हो। अरे का बा बड़की जिज्जी, का भा, का भा बड़की जिज्जी? अरे का बताई ललका, का भा बहिनी, इहे पेटवा में ऐंठ ऐंठ ऐसे जोर पिरात है, ऐसे जोर पिरात है कि का बताई। कभो कभो बहुत जोर पिरात है बहिनी, उहे यार पेटवा में ऐंठत बा। चला बहिनी चला, मीठा सोडवा हमें दिया, फाँकी वाँकी लावा, एकाध गिलास पानी वानी मिला के पी, थोड़ी आराम मिले तो फिर। हाँ बड़की जिज्जी, हाँ, चला, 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 हाली से दी तू पी लिया, ओकरे बाद चली जा वही बंगालिया खिया, बंगालिया खिया चली जा चौराहा पे, अब बंगालिया खिया से दवाई लेहे, आ बंगालिया बढ़िया दवाई दिया था, ओहे दवाई खाई लिया जिज्जी, अब आराम हो जाए, एक खुराक में आराम होए। जानी बड़की जिज्जी, परसैया बनाए रहा संझा के मछरी, मछरी भात, आ तब के सुबेरवा उहे मछरिया बची रही, उहे मछरिया खाए ले रहा, का बताई जिज्जी, और कई दे रहा हमरे नुकसान, एकदम ये जान लिया कि हमार हालत खराब हो गई। त फिर वही लागे गयो बंगालिया खिया, दवाई लेके आयो, दुई खुराक दवाई दे रहा, आ एक खुराक दवाई खायो जिज्जी, एकदम ये जान लिया कि एकदम हमार तबीयत सब एकदम फ्रेश हो गया, फ्रेश। आ जानी जिज्जी, वही एक खुराक में एकदम चंगी हो गए हम, चंगी एक खुराक खाए से। अहे जिज्जी, चला दे दी मीठा सोडा, उहे फाँक के पनिया पी लिया, तिनची आराम मिले, तब वही लागे चली जा तू बंगालिया खिया, उहे दवाई लेहे आवा, अब्बे आराम मिल जाए जानी जिज्जी। मम्मी, ए मम्मी, मम्मी, ए मम्मी। का बारे हैया काटे ना कहवा? देखत है हैया काटू, यही खड़ी है, आ हमका देखत है यही खड़ी है, तब हमारे एकदम गुहार लगाए हैं, अलार्म लगाए हैं, मम्मी, मम्मी, मम्मी। का बा, का बा, बताते काहे ना अब? हे मम्मी, दखिनहा काकी बहुत जोर बीमार है, अबहीं अपने मोहरा पे लोटत ही, लोटत। एम्बुलेंस आवत बा, एम्बुलेंस आवत बाटे। लुटावन काका फोन किहे रहे, एम्बुलेंस आवत बाटे। और चला, चला, दखिनहा के साथे जाए के बा हुआँ अस्पताले। लुटावन काका कहिन ही, चला हाली से। बहुत जोर रोवती है दखिनहा काकी। अरे मोरी मैया हो, का रे नकहवा, का भा दखिनही के रे? का जानी, हम जानित नाय। हाली चला मम्मी, हाली चला। आहि रे मोरी मैया, उहे मुर्गवे हुए, जाने ललकी मुर्गवे हुए उहे। ओहू के नुकसान करे बा उहे मुर्गवा, उहे हमहू के नुकसान करे बा। उहे मुर्गवा हुए और कुछ ना हुए, हम जानी गए ललकी, हम जानी गए, उहे मुर्गवे हुए। अरे मोरी माई हो, मुर्गा रहा कि जहर रहा? हे बड़की जीजी, चला, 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 हाली देखा जाए ललकी का, चला जीजी, चला। हाँ, चल ललकी, चल। हाँ तो दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक कीजिए और वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर कीजिए। और हाँ, चैनल पर अगर नए हो तो चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ ही साथ बेल आइकन को भी प्रेस करें, जिससे कि हमारे न्यू वीडियो की नोटिफिकेशन आप तक पहले से पहले पहुंचे और आप सब ऐसे ही कंटिन्यू मस्त कॉमेडी वीडियो देखते रहें और एंजॉय करते रहें। हाँ, वीडियो देखे वाले सब भैया, बहनी, दीदी लोग, चैनल पर अगर नया हुआ तो चैनल को सब्सक्राइब जरूर करिए और हाँ, वीडियो का लाइक कर दिए और अपने नाते रिश्तेदार के लगे भेज भी दिए, ताकि वह सब बढ़िया मस्त कॉमेडी वीडियो देखें और मजा लें।